सरदार, सरदार। सरदार, सरदार। का भवा? आज गजब होई गे। का होई गे? ओ पार कैसे, नदी ओ पार कैसे और लूटे चले के परे आज। आज तो लूटा जाए, चाहे जैसे होए। कैसे? बहुत मौसम खराब है। नदी पार करा जाए और कैसे? कैसे होए पार? सब अपने साथी लोग को सबको बुलाइ ल्या। साथी यहाँ पलकू चुन्नी है रे। हाँ हो तब। ये तो भैया भाग परत है, कौन नाम लुटी है हमरे साथ ऐसन कर है। महाराज, नदी में बहुत भारी एक जना तोरे पीछे बंदूक लगाए है सरदार, मार देगा। तो हमहिन मार देबे का, अगवा अमवा कैसे लूटब? देखत रही भाई, छितराई तो होत जा भाई। अरे हमहिन मार देबे। अरे हमका का पता? अमवा कैसे लूटब फिर? सरदार तैयारी कर दे, सरदार उठा। मारा चार फायर करा, जनाया जा डाकू। हाँ, बस, बस करा, बस करा। सरदार और मार दी। ये सारी गोली खर्च कर देबे। हाँ, हाँ, अबे और मारी। अरे आगे यार लूटे क्या है? चलो, सबको सरदार, हमरे लगे हाँ, तैयार हुआ सब केहू, नदी पार हो क्या है? लोड करा बंदूक। लोड करो सरदार। बोला पलकू की।